अरे, अरे चंपा, आओ, आओ, बड़े दिन बाद मुलाकात भय। और बताओ, ठीक ठाक हइउ? अरे बहिनी, हाल चाल हमार ठीक है, लेकिन ई बताओ हो जुगुर छल्ला कि मने तू गउँवा में जब जात रह्यू नैहरवा, तो भेटात रह्यू हमसे, तो तू कब्बो नाई कहत रह्यू कि वही बजारी में हमहू मार्केट करे आइत है, जहाँ तोहरे लोग जाए लियो। भली भई, एतना झूठ काहे बोले रह्यू? अगर यह बजरिया बतौती तो न जनी केतने दाईं तुहसे हमसे भेंट मुलाकात होल करत हो। अरे तो हम यहाँ कहाँ बाजार करत रहन, दिल्ली लखनऊ शॉपिंग करे जात रहन हस्बैंड के साथे। अब आज यह नाते चली आयन कि हमरे मोहल्लवा में एक जने के बर्थडे है, तो कहन जाई गिफ्ट उफिट लई ली, कौनो बहुत महंग गिफ्ट के जरूरत नाई रहा ना। जैसन मनई हुअत है वैसन गिफ्ट दियत हई, तो घरही के बगलिया के हुए और गरीब दुखिया मेर रहत है, तो वही हिसाब से गिफ्टो दियब। अरे नाई, अस नाई धोखा दिया के चाही, मने यक्का गाँव के दूनो जनी होई, वहीं तोहरो नैहर, वहीं हमरो नैहर, और हम आज तक नाई जानेन कि यह बजरिया तुहूँ आवेलियो। अब तू चंपा उहै यक्का बात लइका घोंटो, और बात नाई आगे बढ़इबू कुछु? अरे बहिनी सुरुती, तू तो बोलते नाई ही हो, जब बोलब तब बोलइबू का? अरे नाही हो जुगुर छल्ला, अरे उहे तुहें देखे में बाझ गएन कि तू कहत रह्यू कि हम तो समीज सलवार के सिवा कुछ पहिनबे नाई करित अपने इहाँ। तो उहे कब से चुपचाप सोचित है कि तू सड़िया में कैसे चली आयु बजरिया, कहलू कि हम साड़ी पहिनित है तो हमार सांस फूलत है। अरे जवन मेर सुटवा है चंपा पहिने हई, और तू जवन पैंटिया और टी शर्टवा पहिने हियो ना सुरुती, अरे ई मेर ऐसे एतना एतना पहिन के मोहल्लवा में कुल बिटियन का दई दिहन जवन बर्तनवा वर्तनवा माजे आवेली घरा। अरे तो यस they डारू कि यक्को नाई राखियो? अब उहे पार्टी वियर वाला सूट खाली बचा है, तो बजारिया मार्केट करे आओ तो पार्टी वियर वाला सूट भला नीक लागी? तब सड़िया में कहत रह्यू हमार बड़ा दिक्कत हुअत है, हम एक्को परग नाई चल पाई, तो उहे कहित है कि मने पहिने तो हयू। अब इमरजेंसी में पहिने के परत है, जानियो। आज एक जने ससुर लागे, वो रहिए में बैठा है, आज उनके छुट्टी है, ड्यूटी करे वाले मनई हुए, तो कहन लाओ सड़िए में चली जाई, का करे क है, ऊंच नीच का ख्याल मान सम्मान का राखे के परत है। तो तू कहत रह्यू हमरे यहाँ इतना पर्दा नाई है, चाहे जौन पहिनो ओढ़ो, कौनो मनाही नाई है, सब बड़ा स्मार्ट है। हाँ, तो सभै स्मार्ट हैं। हम चले लागेन तो मम्मी हमार कहीं, मने सासु हमरे, कि सूट पहिन लो सूट, तो हम कहे सूट बाँट दिहन गरीबन दुखियन का, अब नवा लेब तब पहिनब। हे श्रुति, तुहें जौन जौन लेक है बहिनी लई लो, चलो जल्दी। तोहरे लोग एकदम पलियन पलियन झोरा लइके चलैलू बाजार करे। हमरे घर देखो, खादी भंडार के लिहे हई, फुलरा उलरा लाग है, कढ़ाई किहा है, केतना अच्छा है। अरे, ई हमरे सबके कैरी बैग हुआ, कैरी बैग ऐसे रहत है, प्लेन है। अरे हे चंपा, अरे हमरे ही लोग से स्मार्ट भई है गौवा में देखी देखी। अब आज हमरे ही लोग का कान काटत ही जुगुर छल्ला। अरे का कनवा में बतुआवल हुअत है? अरे इहे कहत ही कि 500 का नोट है और यह छोट मोट बजारी में कहूँ फुटकरै नाई हुअत है। घरे लगा हुई फुटकरवा हो जुगुर छल्ला। अच्छा, एक चीज जान लियो चंपा, कहियो अपने हस्बैंड के साथे अगर यहाँ आई गयन, तो हम्मे जुगुर छल्ला ना कहे उनके सामने, नाई तो हमार बड़ी बेइज्जती होई जाई भली भय। छुट्टा तो हमरे लगे नाई है, 2-2 हजार का नोट है, छोट मोट हम नोट लइके नाई चलित तोहरे लोग घत। और ई के हुआ हो जुगुर छल्ला, हथवा जोड़े खड़ी ही, ना बोलत ही ना चालत ही? अरे उ पागल ही, न बोले न चाले, से हाथ जोड़ के जहाँ देखत ही वहीं खड़ी होइ जात ही। अब बड़ मनइन का देख के हाथ जोड़ के खड़ी होइ जात ही कि कुछ दइ दिया। ए, तू कुल जानत ही, एकर मतलब यह तू बराबर आवत रहू बाजार करे। अरे हम सुने नाई है जब यही जवार में बियाह भा है, हमरे हस्बैंड कहत रहे कि जे बहुत स्मार्ट बड़ मनई और पैसा वाला रहत है, तेही का आगे हाथ जोड़ के खड़ी होली। देखो केकरे वर मुँहा के खड़ी ही। हाँ हो, तोहरही वरिया मुँहा कई के खड़ी ही। हाँ, तब उ है। अच्छा, यहाँ से तहार घरा कई किलोमीटर होई हो जुगुर छल्ला? अरे, ये कारे से आए होइहैं। नाही, कार से वह ऑफिस गा है और घर का नौकर रहा, बाइक से छोड़ी गा है। और अब जब हम यहाँ से आगे जाबी, रोड पर खड़ी होब तो फिर आई जाई नौकर लेवे हमें। तोहरे लोग कैसे जाबू, पैदर है का? हमरे लोग ज्यादा दूर कहाँ है, रूम वूम लइके रहित है पिछवा, यही मेन मार्केटवा के पिछवा घरा है रूमवा। कहो, ससुररिया छोड़ के ही पर गए भरे ससुरारी है, तो रूम का करे ले लिहू? भली बे घर नाई नेबहत रहा का बूढ़ा से? नाही, हमरे हस्बैंड यही काम करत हैं, तो लई आए कहिन अब तनी मार्केट टाइप में रहबू तो लड़कन का पढ़े लिखे का आराम रही। और तू हो सुरुती? हमरे ससुर जी वकील हुए, तो यही मार्केटवे में रहत हैं रूम लइके, तो एह साइत हमहू चली आही, 2-4 महीना रहबे बूढ़ा लगे, बुढ़ऊ बूढ़ा यहाँ रहत हैं और हमरे पति पत्नी गँउवा वाले घर पर रहित है। अरे तो अपने ससुर के समनवा पहिनैलिउ का, ई जींसिया टी शर्टवा? अरे उनका सास ससुर कुल पहिने दियत हैं, बिटिया यस जानत हैं। लेकिन तू तो चंपा यहीं आ हिउ, रहत हिउ अपने हस्बैंड के साथे, तब पहिने पावत हिउ, नहीं तहार बूढ़ा तो नहिए पहिने देती तुहैं, नहीं? हाँ बहिनी, झूठ नाई कहब, वहाँ गँउवा वाले घर पर नाई पहिने वहिने मिलत, लेकिन यहाँ कहे लिए बहरे रहत हिउ तो पहिनो। अच्छा, कैसे तोहरे लोग रूम लइके रह लेत हो, सांस नाई फूलत सब जनी के? अच्छा, ई बताओ जुगुर छल्ला, कहा नाई चाहत रहन, लेकिन तू जेतना ऐंठत हिउ ना, ई बताओ कि तुहसे संपन्न हमरे लोग रहन नैहरवा में, हमरे लोग बढ़िया बढ़िया खात रहन, बढ़िया बढ़िया पहिनत रहन, और सबसे पिछुआ तू रहिउ, और आज तू हमरही लोग का कान काटत हिउ, कहा नाई चाहत रहन। हाँ, कौनो चीज हमरे लोग का बढ़िया बढ़िया देख लेत रही तो जाए के घरे घंटा भर रोत रही कि अम्मा हमहू करती लई दे, और नहिए लई जाए तुहा करती। लागे वाला बात कहि दिहू तब कहित है। अबहिन तक तहार हमरे लोग बहुत सहत रहन, बहुत सहत रहन। नैहरों तू मिलत रही तो बड़े बड़ाई करत रही, कान पाका होई जाए, लेकिन तो हमरे लोग आड़े बतुआई ली, लेकिन तोहरे मुँह पर ई कब्बो जवाब नाई दियत रहन। लेकिन तू आज जुगुर छल्ला ऐसन बात कहियो कि दिल पे लागी गए। अरे काव दिल पे लागी गई है? इतना तो कहन है कि रूमवा लइके रहत हू तो सांस नाई फूलत हुई, सकिस्त नाई रहत है जब रूम लइके रहो। देखो, ऐसन है ना जुगुर छल्ला, बड़े बड़े बाहर अगर जॉब मिल जात है तो वो रूमे लइके रहत हैं। कहूँ जहाँ जहाँ उनके बदली होल करी, ट्रांसफर होल करी, तहाँ तहाँ वो हवेली बनवाए के रही हैं का? ए, तोहरे लोग तो हम्मे देखी के जरैलू अंदर अंदर, अब बात सामने आई गए। अरे, जो गरजते हैं वो बरसते नहीं हैं। आज दूध के दूध, पानी के पानी होई गए यहीं। देख लो, हमरे लोग कैसा है और तू कैसा है। अरे बताओ, तोहरे लोग एक्के गाँव गढ़ी खोई सब जनी हो, इतना तोहरे लोग के अंदर घमंड होई गा है। बेलाग नाई झारे के चाही जैसे झारत हू हम्मे। अब उल्टे चाप चढ़ावत हू तू जुगुर छल्ला हमरे लोग के ऊपर। अच्छा, अब हमरे लोग का चलई दियो। गाँव गढ़ी के हुई, एक्के गाँव के सब जनी, टेढ़ टपाट नाई बोला चाहत रहन, लेकिन तू मुँह से निकरवाई दिहू आज। जाओ, जाओ, तोहरे लोग का बनावे खाए खोई अपने हाथ में।